अरे, जब दिमाग सही करबे तब सही होए, वह लड़की के तू भुलाई जा। नाहीं, उ कहे यार, हम आउब तो तोसे बियाह करब, ई में हम रेडी रही। अच्छा, हमार उतारा। हम ना। पहन के घूमत हला है के। के है भैया तू? हम जेसे प्यार करत रहे, हम उनका बॉयफ्रेंड हई। अरे हमका का पता तू के के बॉयफ्रेंड है और केसे प्यार करता है? लड़की से। अरे यार, हमका जाए दे यार, हम ना जानी केउ का। नाही, तू हमार मेहरारू जानत है कि ना, पहले बतावा। अरे यार भैया, ना जानी थे यार, तू तो हमरे एकदम गले पड़ गया। हमका चल के मिलवावा। अरे नाही यार, कहाँ जाता है यार? हमका नाही, हमका हमरे मेहरारू से मिलवावा। अरे यार, उतरा यार। नाही चला, हमार मेहरारू चली गए हमका छोड़ के, हमका लइ जाए भूल गए। अच्छा बताओ, कहाँ गए? अब यही सब पता होत हम चला न जाइत। उतरा यार, तू हमका जाए दे, हम ना जानित भैया, हाथ जोड़ते ही यार। नाही, हम ना जाए देब, हमका चला यही से, ई पीछे से चला लेके। अरे यार, हम रिश्तेदारी जात है, तू कहाँ जाबे? हम मेहरारू लगे जाब अपने। हाँ तो उतरा जा, अबहीं केउ मिले ओकरे साथे चला जाए, जा। ये जे जे आवत है ना कि ये सब कहत है हमका। हाँ तो भैया, हमका जाए दा, अब अपनो चला जाए यार। अरे यार, देखा। हमार मेहरारू लेके अउबे? हाँ, हाँ, जाते लेके अउबे। हाँ, हम ही यही। एक दिन पहले न बतावे पइहें, जब उहे नजदीकाइ जात तो बतावत है कि आटा खतम है। सहूर ना न एक पैसा के। अरे काका चला गे, काका चला गे, काका गिर गे, काका। हट जा यार, नफरती आदमी है तू। ए, काका गिर बताओ तो गे। हलाक ठेल दे हियाँ, काका गिर गे, काका गिर गे। काका, हमार बियाहवा कब मार दे भाई, तोका बियाह करवाउब हम। अरे, मरबे तो ठीक न हो काका। चला भाग हियाँ से। हम ना, हमार बियाह। एहला का पैंडिल देखत हा। हम ना जे काका, हमार बियाह करावा। 4-6 महीना रुका रहा, बियाहवा कइ देब तो हम करवाए देबै। नाहीं, ये सब हमसे गाँव वाले कहत हैं, जब से हमका छोड़ गए, वो आए ना आए। हमार परान छोड़ दे भाई, अबे हम जाती कौनो काम का। चला निकल हियाँ से, हटा। बहुत बिगड़त है काका तू। काका, काका, काका मारे है, जीव बिया ले है। हटत है कि नहीं? हाँ, तो हम तोका का करत ही? ठेले तो हला के हियाँ, बताओ था का करत ही? हाँ, तो जा ना। ता बता। काका! हट जा, कहते हमका जाए दे बस तू। नौटंकी कह रहा था। काका! एमा हंडिलिया नहीं बुझे रही कहाँ। वो हंडिलिया निचवा बा। बियाह, बियाह लगा है इनके। ओए, चली बियाह तोका करवा दे। बराती न लिया यार। हमका नहीं जरूरत है तोहरे बराती जाए के। चला हटा हियाँ से, छोड़ा। तोका सोग्गा न उचारे जेब। सोग्गा? हाँ, जो गाड़ा रहा था। सोग्गा जा भाड़ में, तू जा भाड़ में। बताओ था लाग ठेल दे खंडकी में, नौटंकी करे हावे। को हमरे पागल भाई के देखे का का तू? का भवा? देखे के ना पूछत है। ना, हम ना देखे। अरे यार, पता ना कौन में चला गई और मूड खराब करत है। का है बिना? 1 तारीख के हमार बारात जाए ना। ओका तो हमहू जानत ही जाए। अरे नेवता पाए है, जनबे ना का। शेरवानी लाए रहे, हमका लागत है यार, उहे पहन के घूमत है। शेरवानी तो है? हाँ यार, घरा वाला देखत रहेन है, उ कतो धई दे ना, उ पहन के घूमत है, हमका लागत। अब तो बियाह कैसे होए फिर? होए यार, अब मिलिए जहाँ उतरवाओ और का। चला ठीक है, तनिक ध्यान दे रहे हैं ना, जुतवा जौन पहनबे ना, मड़ौना में सजत रहे, तबे लगे चुरा के भाग गई। ना यार, पता ना कौन चला गया, ना कहाँ हेरी हम जाई। पता ना कौन चला गया है, दिखाते ना है। कहाँ हेरबे करी एका हम? भौजी, तनी सुन ले। का बा भैया? हमरे भाई के देखू का? कौन, जौन ओनही मोटा दिमाग के यहाँ का? हाँ, ओनही। नाही देखत नाही, काहे बिना उनका हेरता है? अरे बताओ, हम बियाह बेरे के एक सामान इकट्ठा करती, वहाँ शेरवानी पहिन गायब होइ गया है। हाँ। हाँ। अच्छा भैया, कहत ही? हाँ। पहिले तो एस तरह ना रहन, कैसे उनके दिमाग को एस तरह होइ गया? असल में एक लड़की से बहुत प्यार करत रहे ना। हाँ। वो दूसरे के साथे भाग गए तो वही पगलाइ गए। सही? दिमगवा हाँ खराब होइ गया। अरे जा देखा नहीं, लथार उथार लइहे कतो, तोका दुबारो खरीदे के पड़े। अरे धोआ फिर प्रेस करवाब और का। जा हेर ला, देखा कतो होइहैं, हम ना देखे। भौजी कोहड़ा लइ जात कि आज कोहड़ा खाए के लागत मोहड़ा देबू? तुहूँ जरूरत हो चला आया, तुहूँ लइ लेहा। नाही, हमका ना आवे के है, वैसे हम ना जीत पाउब तोसे। जा फिर हेरा। कौनो में जाई? भौजी, ए भौजी, चौंका थी हम बोलाए। तू कहाँ से आई गया? तू कहे रहू भैया ना रहिए, चला बियाह करा जाए हम तू। का दिमाग खराब बा का? हाँ, हम ना, तू कहा तू हमका यार रोज रोज तू करतू ना हमसे बियाह। तो समय आवे तो बियाह होए कि अबहिने होए? हाँ, तो हम बुढ़ा जाए तो बियाह होए, हमसे क्यों बियाह ना कर दिया? हाँ, तो बियाह करिहे ना, तो जब तोरे लायक लड़की मिलिहे तो बियाह करिहे कि ऐसे कइ लेइहे? नहीं, तू तो पहले लड़की रहू। अब हम एक के गदेला कम्मे होई गए। नहीं, हम ना, तू हमसे बियाह करा ना, बियाह करा, हम चला। तो समय आवे तो होई जाए बियाह ना, काहे जिद करत बाटे? नहीं, हमहू बाबा बनब, गदेला मार होए, ऊ, ऊ करे। सुनत बाटे? आए नहीं, हमरो चुन्नू मुन्नू आइया गदेला, हम पापा बनब, खिलाऊ गोदी में, छुच्चू कैसे गोदी में मुँह दे। चाहतो तो बन सकत है, कोनो जरूरी बा पापा बना? नहीं, हम ना चला, तू हमसे मैं बियाह करा, चला। अरे रुकी रहा, आवत ही। का बा? देखत बाटे इनका, आई के बाटे ने। तै कहाँ से आई गए बे? भैया, हम बियाह करब भौजी से। अरे रे, इनसे बियाह करबे? हम ना, तू करे तो हम ना करब। तो दिमाग खराब है, जौन पहिन के टहरत हा, के के आई पाए है? हमरे भैया के बियाह पड़ा है, उनका उठा लाए। यार, एकदम सही में तो बैल बुद्धि ना है। हम ना, हम भौजी बियाह करब हम। अरे, बियाह करावा जाए यार, लड़की हेरा जाता है। तोरे खातिर एक अच्छी लड़की हेरी जात बा। तोरे तो है सड़ुआइन वड़ुआइन करा जगह। अरे, सड़ुआइन हमारे अबे छोट के है यार। तो हमें का बा, दुई ठी हो तो दुई ठी करे कराए दे ना। अरे, दुई ठी ना, नहीं, एक ही ठी है। नहीं यार, हम ना, हम फिर हम इनसे हम बियाह करब, हम लई जाब इनका, हम ना। अच्छा, दिमाग हमारे अब ना खराब करा, बताई देत ही। यार, तू बता, बता, हम बियाह करब, हमका रोज रोज बोलावत ही, कल आए बियाह करा, बियाह ना भी आ जाए, हम बियाह करब इनसे हम। तो आ पगले के दिमाग एकदम जान ले खराब है यार, के तोसी बियाह करे? नाही, बियाह होइ जाए तो हमार दिमाग सही होइ जाए। पंडित जी बताए रहे न हमका। पता नहीं कौन पंडित जी तोहका बताए देहे यहाँ यार। हम जाए लेकिन के बियाह करे। अरे यार, हमार मेहरारू है, कहाँ तू लिया जाबे? तब का बा ना? अरे यार, तोहका पता नहीं के छोड़ देत, बांध के रखे रहतन, सही रहत। हम ना, तू हमका रोकत, हम बियाह करब इनका, चला तू हमरे साथे। अच्छा, दिमाग ना खराब करा, बता देत ही। हम ना, तू हमका का के बोलावत है? चला पहले भिंडी तोड़ावा। नहीं, हम भिंडी हम दोनों जने साथे तोड़ब चल के हम। कैसे इनके इतना दिमागवा खराब होइ गए? अब का बताई कैसे खराब होइ गया। ई जैसी प्यार करत रहने, हाँ। बियाह करे के झांसा दे दीस लड़किया। हाँ। ओकरे बाद अपना चली गई, एकली आए गबे ना आए। भाग गए? और का? आए उ, आए नी कान बा, आए। पगल। आ जाते उनके भिंडी खेतवा में। अरे भिंडिया वहीं सब तोड़ ताड़ के फेंक दे हमू। हमार बियाह होए, आलू या बा, खाना के प्रोग्राम होए, हमार बियाह होए आज। अरे खाना के प्रोग्राम होए, बियाह ऐसे नहीं होइ जात जैसे चला आए बाटे। का कैसे होए? पहले दिमाग आप सही करा। दिमाग सही होइ जाए, पंडित जी बताए हैं बियाह होए तो। फटहा फटहा पैंट पहिन ले आ, मुँह में करिखा लगाए ले आ, जैसे तोहार मुँह काला होइ गया रहा। ये देखा निक्कू निक्कू, भैया नया ला रहे हैं, पहले बियाह करब, माँ जोड़ी देखा। एक काम करा। हाँ? तोरे भैया के बियाह पड़े है। हाँ। तो उनकी जगह तुहिन दुल्हा बन के चला जाया। हमका ना लिया जाए, हमका घर में बंद कर देंगे वो सब। ए यार, पता नहीं कहाँ कहाँ से इनका छोड़ दें, यहाँ दिमाग हमारा खराब होता है। जा तनिक नहा धोए के आओ, फिर चलते कई ले बियाहवा। ये रोज रोज करा तू सब जने, हमसे गाँव वाले खूब मजा लेते हैं। मजा ना लेते, सही सही कहत ही हम। हम ना, अबहीं करब बियाह, ओकर बाद चल के हम नहा लेब। हमहू जाई तो नवा नवा कपड़ो पहन ली तनी के, हमहू तो तैयार होइ जाई। पहने तो बाटू। ई गंदा होइ गे बा। नाहीं, नीक है। एक काम करा यार, चला जा भाई। हम ना, हम बियाह कई के जाब, इनका लेके जाब हम। एक काम करा, एक आलू सालू लेके जा, आ तोहका कही दे लिपस्टिक सिपिस्टिक तनी कम लगावा करा। का भा? एको दिन बोलाए रहू का एका? हाँ, आवत रहन, कहत रहन, "भौजी, तोसे बियाह करब।" हमहू कह देत रहे, "चला, ठीक बा।" तोहका कुल हेरत है, तू आके हियाँ बैठा है। भैया, हम बियाह करे आए। बियाह करे आए? का कहाँ हमार पहिन चला आए है? तब बियाहवा होए। ए, उतारा पहिले। नाहीं, हम बियाह कर ले तब उतारब। यार, पगलवा दे यहाँ भाई, का तू शेरवानी लाइक धई देहे बाटे, ये पहिन के टहरत हाँ, बार बार हमरे घरे आवत हाँ। हम खुदे पगला गया ही, एका उतरबे हमार अटाई। हमार, हम बियाह करब। एका का बताई, उतार पहिले एका, तोका हम नया खरीद देब। ये सब जने करत है, कुछ करते नाहीं, हम बियाह करब। बियाह तोका बरे लड़की अच्छी देखे है निक के। ये तो हमका तू आज एक साल से हमका कहा था। एक काम करे, हमरे बराती में चले ना, आप वहीं सेट कर ले है। हाँ, सही कहा था, दिमाग लगावा करा तनी के। जब दिमाग हो तो हमार बियाह ना हो जाता है। अरे दिमाग यार, जब सही करबे आपे तब सही होए, ओका भुलाई जा। नाहीं, उ कहे यार, हम आउब तो तोसे बियाह करब, ई में हम रेडी रही। अच्छा, हमार उतारा। हम ना। पहन के घूमत हला है। उतरबे? भैया देखा, हमार बियाह ना होए फिर। अरे होए यार, उनका दई दा, उनके बियाहवा त पहिले होए। ले चला है हियाँ पहिर के। कपड़वा तनी ढंग पहिना करा। ऐसे नहीं है यार सब। चैन खुली बा।